अरे बुधई। हाँ बाबू। अरे बेटवा, ई का होइ गया यार? अरे बाबू, लागत है हम नजर लगा दिए। कुछ है का? जा, जा, जल्दी जा, जा। अरे, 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 अरे। का बताई, पैसा वैसा है ही नहीं बाटे। तो यार बुधई भैया। भैया सही है सुधई, का बताई। का भा? जात रहे मौसिया खिन अपने, लेकिन जेबा में एक्को रुपया बा नहीं। कौनो अगर जुगाड़ होए त बताई देते। जुगाड़? हाँ। एक्को रुपया नहीं बा तोहरे पास? एक्को रुपया नहीं भैया, गुटखा खाए भरे के पैसा नहीं बा। चला फिर हम जुगाड़ बतावत ही। ठीक है भैया, चला। पैसा खैराती आई। कस यार भैया, कहाँ जात है? अरे जात ही भाई कमाए, और कहाँ। तनी हमहू ले आए, चलते सिकंदरवा तक। चला। आओ भैया भाई, उधई। चली। का भैया जुगड़वा करे? चला। जुगड़वा होई गया है। का जुगड़वा है? बस चार ठी समोसा दुकान से लियावे का है बस। ठीक है। हाँ। ठीक। भैया सुधई। हाँ भैया बुधई। या मौसिया हमरे ओलरा हैं। हाँ। चला इनका उठाए के समोसवा खियाई दी। चला। मौसिया, ए मौसिया। ए ननका, का? पाँव लागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और का हाल बा? का हाल बा? हाल ना पूछो, अरे मौसिया। ई कहाँ बा? क्या भैया बुधई? अरे, ये का? पकड़ रे, पकड़, पकड़। अरे, रुको रहबा तो ना, आज हमरे जिए के पर क्या? का भवा बताओ, का कुछ? अरे, जिंदगी के सवाल है मौसिया, खाई ला। अरे, जिंदगी के सवाल है मौसिया, खा जल्दी से। खा, खा, खा ले समोसवा। ये ना, ना, आज ये खियाओ, खियाओ, ये खियाओ, खियाओ, ये खियाओ, खियाओ, ये खियाओ, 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 तम खियाओ, खियाओ, जिंदगी के सवाल है मौसिया, खाई ला। बस कर, बस करो, बस कर। अब बैठा। बैठा। करे, सुबेरे सुबेरे ससुर है का जने कहाँ से आफत आई गए। ये बताओ, तोनहन हमका समोसा काहे खियाई दिया? अरे मौसिया, हमरे खिन अफवाह फैली है कि अगर अपने मौसिया के समोसा खियावा और 1000 रुपया ला, नहीं मौसिया मर जइहीं। हाँ। हम सवेरे उठे, हाँ। सीधा गए दुकानी पे, हाँ। दुकानी पे गए, ताजा समोसा नाहीं बन रहा, सवेरे समोसा, बाकल के समोसा रखा रहनी। बासी समोसा, बस बासी समोसा कल के, पहले सुनबा मौसिया, हाँ, हाँ। कल के समोसा रखा रहन, लियाए तोका खियाए, तोहार जान बचाए, हमका 1000 रुपया दा, हम जाई घरे अपने। अरे राम रे। खाई ला, 1000 रुपया दा पहले। समोसा ससुरे खियाई दे। 1000 रुपया दा, बस करा। 1000 रुपया दे। हाँ। एक काम कर, तोनहन पैसा ला, भागा हियाँ से। हाँ, दा हमार पैसा, हम जाते ही। पैसा ला। का जनी कहाँ है ना, अफवाह अफवाह के चक्कर में पड़ा रहा। जान बचाए तोहार मौसिया, जान बचाए जौन है। अफवाह अफवाह के चक्कर में पड़ा। ले पकड़ा जा। चल बुधैया, हमार तो काम हो गया। जाते, जाते हैं मौसिया। जा, जा, ससुरे बासी समोसा, पानी सानी का जनी का होई गवा, बाप रे। बताओ बस। का भैया बुधई, जुगाड़ होई गया? हाँ सुधई भैया, जुगाड़ होई गया, पाई गए। चला अब तू हमहू राती के पार्टी करा जाए। चला। हाँ। खर्चा पानी जेब में ना। बस, एको रुपया नहीं रहन भैया बुधई। कस बाबू? का भैया? का भवा? अरे बेटवा, ओनहन तोहरे मौसी के बेटवा आए रहे। हाँ। तोहरे मौसी के बेटवा आए रहे, ओनहन खिया का नहीं का त अफवाह फैली बा। हाँ। ओनहन खिया अफवाह फैली बा कि मौसिया के अपने समोसा खियावा, 1000 रुपया लेके आवा। हाँ। ओनहन आए ससुरे, बासी समोसा हमरे मुँहे में ठूस ठूस के डाई देहन। हाँ। का जनी कब के बासी समोसा। हाँ। ओनहन का जनी कब के बासी समोसा बेटवा लई आन, ठूस ठूस के डायन, 1000 रुपया लई गेन, हाँ। और समोसा खियाएन यहाँ तरह। एनहन कभो सुधरही न का यार? तूहू बाबू देश के ओनहन के चक्कर में अफवाहे में पड़ गया, जौन है हम मांगी थी 10 रुपया तू ना देबा। अरे यार, क्या बताई? और दूसरे समोसा लई आए के खियाए देहन, 1000 रुपया लेके चला गए। सोची थी तोहरे मौसी के लड़किया गरीब ओनहन है, दई देई देवन है, लेकिन अब का बताई। जाए पहले मुँह धोवा। हाँ, जा, हम मुँह धोवे। हाँ, तनिक हम गोरू कोरू नाई दे बताई। हाँ, चलो ठीक है। मौसी के लड़के साले आए जवन है, वो कह दे हैं, हाँ, रुका, जब देखा तब आवत हैं, चूतिया समझ लेहे हैं, हाँ। अब बाबुओ हमरे जवन है, जब देखा तब दे देही पैसा, हम मांगब 10 रुपया न देही। बाबू! का? हम जात ही तई मौसियाने। जा, जा, हो यार। जात ही, आज हम बेकर बदला लेहे आउब बना। जा बनाई के। हाँ? ना उनकर हम दुइ एतना लेके आए तो बताया। पालागी मौसिया। अरे, और? अरे, अरे, खुश रहा, खुश रहा। बैठा, बैठा, बेटवा, बैठा। आज बहुत दिन बाद बच्चा। हाँ मौसिया, मोरे खिया अफवाह उड़ी है। अफवाह? हाँ। हाँ। कि चली जवन है मौसियाने, हुआँ 10 दिन, 11 दिन रहइ पड़ी। हाँ। हाँ, आ नाहीं तो बहुत विचित्र घटना घटत है। अफवाह उड़ी है कि मौसियाने चल के 10-11 दिन रहा। हाँ, हाँ। अरे तो हमें का है यार, अच्छा करा बच्चा, तू चला, चला 10-11 दिन ना तो का महीना रहा तू। नहीं मौसिया, अब जहाँ अरे लड़के बच्चे थे, हमें कौन बात है यार। चला ठीक बा, अब आप कहा तो है तो रुक जा भाई। हाँ। एक ही आओ, बैठा, हाँ जी, बैठा, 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 का दे, बैठा, बैठा। ओ मौसिया, बुधई हरे कहाँ गए? हाँ, कोई दावत बाबा, देखा गोरू पर लगत बा। लागत है मौसी एक लड़कवा आइ गवा। बहुत काम कर। बाबू से कुछ बतावत बा। काम, काम कर। हाँ, चली देखी का बहुत कहत है काम करत है, बाबू तो से। दिखाते ही है मौसिया। काम डलाई गया है। काम करत बेटवा से लगा रहा था पूरा, मतलब पूरा काम। जय राम भैया। जय राम, जय राम। और बुधई? बढ़िया है भैया। बढ़िया बा? हाँ। और ठीक बा ना? हाँ, ठीक बा। अरे, गले मिले चाहिए, तू तो भागत आ। अरे, तै सानी ओनी हाँ, ठीक है, सानी ओनी के। ए बुधैया, कहाँ है यार? का लिया लिया भैया, पानी ओनी दे। ला भैया, पानी ओनी पी ला। कहे मौसिया, ये तो कहा था कि हमार बेटवा बहुत होशियार है, बहुत काम करत है। का बे तोका बुधैया, हम ये पानी दे, पानी अब कोर दे भैया के पिया बेटौना का। तोहन तो कहा बाबू कि जौन लेहे हो पानी उनी लिया दे दे, हम जौन लेहे रे गोरू सानी करे लिया दे दे। तो एकदम वही है, हमार कहे मतलब कुछ पानी उनी दे, जे नहीं कि घास दे दे और गोबर दे दे, खरी दे दे। अब तोहन तो कहा बाबू, यही पर लिया दे दी ना, जा सानी करे। ले जाकर रख के जल्दी गोरू के सामने आओ। आवत है बाबू, रुक जा। असल में समझ नहीं पाए सब। हाँ, और नाराज जी होए बेटवा, कोनो ऐसी बात नहीं ना। नहीं नाराज नहीं, लेकिन होशियार हैं। हाँ? का करी? पनिया पीबा? अब जैसे कहा मौसिया। अच्छा, एक काम करा, ई बैग ले जा, रख आवा। हाँ, तो ओकरे बाद देखा, अगर पानी वानी होए तो कुछ चीज ठीक बा, और नहीं तो कोनो बात नहीं, तो बेटवा 8 दिन रहबे करी, आई आए पानी दा। बुधई, हाँ भाई। बैग हमारे एसी वाले कमरा में रखा, जो टीवी उवी है। ठीक है भाई। ठीक। तो ई बतावा, तो अब 8 दिन रहबा है? हाँ, अब 8-10 दिन तो रहबे करब मौसी, अब थोड़ा से हाल पता ले ले, हाँ। आपो सबका, हाँ? ठीक, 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 ठीक। तो मौसिया, हाँ। ला गुड़का उड़का खा, ई बतावा, हाँ। अरे कुछ होइ जाए, कुछ बनी ओनी के खाली बोलाए लेहे यहाँ बेटवा के बस। अरे मुर्गा सुर्गा मंगावा तनी के। अरे का संझा के जुगाड़ पानी होए, दारू सारू के। भूखा तो नहीं है ना? नहीं, हम भूखा रहबे नहीं करी। तोहर का मुर्गा खाए मूड कहत बा? हाँ, आज कई दिन होइ गवा आए, हम कहे के थोड़ा से बने मौसा। हाँ। ठीक है, बुधैया के बुलावत है। हाँ, बुलावा। बाप से का हम 1000 रुपया ले लेनी, हमरे बाबू पूरा भट्ठा ही बैठा के धई देहे बा। ए बुधई बेटवा। हाँ बाबू। आज देखा, तोहार भैया जौन है, मुर्गा खाई। हाँ। मुर्गा खाबे ना बाबू? हाँ, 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 मौसा, हाँ। जा लियावा बाजार से बढ़िया बने ओने, फिर आई बाटे। ते देसी मुर्गा लेके आया। ठीक है भैया, जाए लेके आई बाबू। हाँ, जा लेके। और संझा के चला जाए ठीका पे। ठीक है, जब ठीक हो बोला बाबू। पीबो कर। अरे, तो बेगर होता के पिए खाए। लियाओ, कम महू नहीं पीत, आज बच्चा के साथे महू पी लेबे थोड़ बहुत। 1000 रुपये के चक्कर में 10,000 खर्चा कराए दिस मोटका। जब से मोटका आए, वो खाली खाए, खाए, 7 दिन होई के बा है, खाली खाते बा। बस बुधई भैया। हाँ भैया सुधई। कहाँ जाता है? अरे भैया, वो मोटका हमरे मौसी लड़कवा जो नाई नाई बा। हाँ, हाँ। मुर्गा मंगाए, दारू मंगाए, वो जाते बाजार ले। अच्छा। जब से आए वो विवाह डाए बा, कौनो जुगाड़ होते बताओ तो चला जात घरे। जुगाड़ बताई तो का? हाँ। जाता है बाजार ही ना? हाँ भैया। ले ले जमाल घोटा 10 रुपया के। हाँ। उहे मिलाए के दई देहा, देखा तोहार बाबू खाए न पावे। अरे तब तो मजा ही आइ जाई, हम अबहिने गए। अरे बुधई बेटवा। का है बाबू? मुर्गवा बना? चुरत बा। अब कैसे चुरी, ओमे घुस जाई का हम? अरे नहीं, ठीक बा, बेटौना देखा, खाए बरे। जा तो यार, काम करई। जा, जा, कल, कल जल्दी बनवा। कपड़वा हमार धोया? भिगोए हई। आ जौन कपड़वा देहे रहा, जौन प्रेस करे के कहे रहे हैं। ओका धोबिया के पहुँचाए, एमे प्रेस होइ जाई। ठीक है? अरे दाई, पानी सानी भरता, बचवा नहाए वहाए ले, बहुत गर्मी लागत है। अपने से भर ला। अरे। अरे, ऐसे नहीं कहा जात कबीला मनई का। 7 दिन से आके बैठा है बाबू, जात नहीं अपने घरे। अरे ठीक है, अब ओकर कुछ दिक्कत बतावे, अब ना बेटवा है, अपना उहउ आटे, काहे मारना? तोहरे लोग के फायदा खातिर परेशान नहीं, हमार मौसिया आटे, हमका खुदे चिंता बे यार। चिंता रही तो हइये, 7 दिन से आए यहीं बैठ के खाता है, भैंस से सोई गया है। डायली दवाइया तो लइ जाई दे। हैं? कौने में डाले? एमे डाले कि एमे डाले? कहूँ उल्टा ना होइ जाए ना हमरे बाबू खाइ लें भैया के दरे। हाँ, एमे डाले, ये लेके जाते ही। ई बाबू के, ई भाई, ला भैया। बाबू खाइ ला, हम पानी लेके आवत हैं। हाँ, मुर्गा बहुत जोरदार बनाए हैं। हाँ, महकत तो है। वाह, भैंस तो रानी है, चला पहले भैंस बनवावा बाबू तू। अरे बेटवा, तू ऐसा खा, हम भैंस बनवाई का आवत है। अरे मौसिया चले, मुँह दिखवाई ले। अरे तू कहाँ हुआँ चलबा? आवा जल्दी। है ना मौसिया? हाँ बेटवा। तो बहुत तगड़ी रखे यहाँ। अरे तो यही से यार 20 लीटर दुहा जात की कोनो। का ठेला होता जवन है, हमहू ले ले, एक आध बच्चा उच्चा है एकर। बाप की पड़वा बियान बेटवा। पड़वा बियान, हाँ, चला। हाँ, चला जब पड़िया बियान। नहीं। हाँ भैया। अरे पनिया उनिया देबा यार। अरे तो का बम्बुआ उचाल लिया? नहीं, नहीं बेटवा, लियावा तो जब जान ते गोरू भैंस बांधे, हाथ तो धोइ ले। ला बेटवा, ला, ला पिया। हाथ तो धोइ ले तब खा फिर। बड़ा ठंडा पानी लगा। देखत रहा, जौन कुछ कम होई, रोटी बोटी ओकर लियावत रहे। यही बरे खड़ा है, हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। अरे यार, केमे डाले जमाल गोटवा? भाई, भाई, केम डाले ही, जौन भी देखा चाहिए। खा बेटवा, खा। चालू कर, हाँ? हाँ, चालू करत है। वैसे खुशबू बहुत मस्त है। हाँ, महकत तो बहुत बनाए है, बहुत तगड़ा। बहुत बढ़िया है, बना सही है। मौसी एक दानत है, ये खात रहा। सही है। अरे, तू कह दिया तो फिर मजा आ गया होगी, जब कहा था। यह है मौसिया। खाए पिए में तोहरे न खी आनंद आवा था। समझा? लागत है काम कई की दवैया। दवैया काम। कस मौसिया काहे मुँह ना टेढ़ करे जाता है? कुछ नहीं, कुछ नहीं बेटवा, खा, खा, खा। खा। और देई का? नहीं, नहीं, तू खा, मंगाई का? नहीं, नहीं, खात रहा, खात रहा, खात रहा, कुछ नहीं बेटवा। ए बुधई। हाँ भैया। अरे तनी के गोटिया उठिया बेटवा, तू खा, खा, खात रहा, माई, खात रहा, आई, आई, अरे, हम तो यार। कस बाबू, ई का होत है? अरे बुधैया, मुर्गवा में कोनो नजर लगा देन का, हमरा बहुत जोर पेट खा रहा था। तो तोहका ही बैठे के रहन धनवा में, और आगे ना जा सकत रहे। कैसे जाए जब जाए नहीं पावत है बटवा, अरे कैसे घुर्रा जाए? घुर्रा जाते। चला, अच्छा, चला, चुप रहा, चला, जाए दो, होई चला, आवा। हाँ, चला, हम आवत है, चला, तू चला। मुर्गा कैसे आज गड़बड़ होइ गया? अरे, अरे, ए बुधई बेटवा। का बा बाबू? तनी पनिया फिर दे यार। अरे ला पनिया, तो है पनिया, ला। अरे रुक, अरे यार, ये थोड़ा जाए दा। जा, जा, जल्दी से। अही, अरे बाबू, ये ना है। अरे, जा, छोड़ा, छोड़ा, छोड़ा बे, छोड़ा, छोड़ा, बुधई, छोड़ा। अरे यार, ये का होइ गवा? लागत है जमाल गोटवा बाबू के मिल गवा है, बड़ा जिए पाई है। बहुत भारी पड़ गया मुर्गा, धोती वोती सब खराब होइ गई। बुधई बेटवा। हाँ बाबू। बेटौना खनवा नवा दिया है, खाई ले। अरे, उ खाए के मस्त है, बा खाता उ बा वहीं। पानी दे यार, बुधई बेटवा, का होइ गया यार, पानी दे। कहत रहे मोटका घरे भेज दो, नजर लगाई दे। अरे, अरे, चला, चला, ला, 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 ला। अरे, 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 का होइया भगवान, का होइया, कैसे गड़बड़ाई है ये तो। आज मुर्गा बना था, मुर्गा नहीं खाई पाए। अरे, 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 अरे। अरे, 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 अरे। अरे, धोती वोती खराब होइ गई। ए बुधई बेटवा। हाँ बाबू। धोती लइया ओढ़ानी में रख दा, भाई धोई डाया। ये तेरी की मुर्गा का खात है यहाँ। अरे। चला। लिया गोड़वा धोई लेई। गोड़वा का करबा धोई के? रख दे, धोई लेता ही। अरे, अरे बुधई। हाँ बाबू। अरे बेटवा, ई का होइ गया यार? अरे बाबू, लागत है मोटका नजर लगाए दिए। कुछ रहा का मुर्गा में? जा, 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 जल्दी जा, जा, जा। अरे, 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 अरे। लागत है जमाल गोटा बउआ के मिल गवा, बड़ा बाई है, अब का करी? कुछ समझ में ना आवत है। अरे बुधई बेटवा। का भा बाबू? अरे कुछ जी पूछ। राहत है? हाँ, राहत भई है। हाँ, चला फिर बैठा। अब हम डोरी गठियाऊ ना, ऐसे पकड़े रहा। हाँ, पकड़े रहा, जब जोराई डोरी छोड़ दे। हाँ? जब जोराई डोरी छोड़ दे। होई कैसे गवा बुधई बेटवा? हमका लागत है बाबू मोटका नजर लगाए बा। हाँ। माना जाए ना माना, हम कहते ओका घरे भेज दा। हाँ। अरे। गोड़ ओड़ धोल चला। हाँ। अरे, अरे, अरे। हमार खनवा रखा है? हाँ, पड़ा है बाबू। अरे, अरे, अरे। चला। अरे, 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 बुधई बेटवा। जा, तू करा अरे बाबू। यार, अरे, अरे, अरे। अरे, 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 अरे। 1000 एकरे बाबू से का जट के लिया है। हमरे बाबू तो आज परेशान हुई गेन। अब दोबारा जाब नहीं करे मोटका खिन। ए बुधई बेटवा। हाँ बाबू। अब हमसे ना चला किन जाई। आवत है, रुका। हमार हाथ पकड़ा लिया, चला। अरे चला बाबू। पता नहीं का खिया यार बुधई बेटवा तू। अरे बाबू, देसी मुर्गा तू कबो खाए ना रहा। अरे बहुत मुर्गा खाए रहे यार। बहुत खाए रहे। लेकिन पता नहीं कौन मेल खिया दिया। अरे हमका उलार। हटा भैया, उलारी। अरे बेटवा, तू खाई लिहा नहीं? हम तो खाए मौसिया, लेकिन अरे, हुआ तो है। देखा था 25 नहीं दुआरे नहीं पहुँच पावत है। अब हमसे बोला जी, क्यों मिला? अरे बेटवा, का बताई, अब बिल्कुल हमरे उठे के पंगत नहीं ना। हाँ। डॉक्टर बुलवाई का? अरे आराम करे दे बा, आराम करे दा। हाँ। हेलो। बाबू बीमार हैं? अरे, हियाँ मौसियो बीमार रहेन हैं। चला, ठीक है, का बा बाबू के? कुछ पैसा वही मौसिया मांगे आया। अच्छा, अच्छा। ठीक है। ठीक। का बा बेटवा? बाबू के तबीयत खराब है मौसिया। बैठावा, बैठावा। का बा बाबू के तोहरे? अरे, अभी फोन आए रहा ना, हाँ। टेंशन में करे होही, कौनो बात के जवन है। हाँ। हाँ, अब चलत है, हमहू होई गा है, जवन है, हाल पता मिल गा है, इहो सब ठीक है, अब चली तनी घरे के देखी। हाँ। हाँ। कुछ पैसा कौड़ी बा ये बे में नहीं? अब मौसिया यही आई, खाली नहात है, अब जवन समझा दे। रमेश। बुधई, चलत है भैया। चला ठीक है, जा, हाँ। जा, जा। अरे, कुछ पैसा वैसा दे दे बेटौना का। बा? बाबू, हमरे ला जाऊ रहा, सब मुर्गा दारू लिया दी। अच्छा, हाँ ना बेटवा, ला, ला। तू बीमार है, खुदे बाबू हमका पैसा देता है। अरे, लाई जाए दे। चल दे मौसिया। हाँ, जा बेटवा, जा, जा, हम दवाई करा ले, लाई जाए दे। ओहो, बाप बीमार है। हाँ, उलर जा दे। चल दे, हम लेकिन समझे रहा तू। हाँ। एक 1000 एकरे बाप से का लिया है, 10,000 हमार चूना लगाई गवा, एकर हमार बैगवा लेके आवा। लेके आओ। लेके आओ, अब चलब हम। आया मौसिया, घूम टहर जाया तू। हाँ। बुधैया के ना भेजा। हाँ, आउबे बेटवा। हाँ, बुधैया के ना भेजा, तो का आवे कोई तू आया। आउबे। ला, ला, जा। हाँ। जा जल्दी। अरे, काहे बहावत आए? अरे जा, हमरे बाप का तबीयत खराब है तो कतौ। हाँ। आराम बा बाबू? हाँ हो। चली दवाई के। अब आराम करे तनी के। आराम कइलन त सानी उनी के। हाँ, चला कइला, जा कइल बेटवा, जा कइला।